हरामखोर साले नहीं तो, हाँ? 50 किलो हम लकड़ी तौलाए बाटी, हाँ? तू सरऊ नाहीं तो सोवत बाटा, कहे रहे बेटवा, लकड़ी पूरा ढोए के अपने घरे पहुँचाई दे। ससुर के नाती ना दू अढ़ाइया पेल लेबा, सोबा चो मार के। हाँ तो बाबू, जब ना तब कहत ही मंदिर घंटा ही नहीं बजावत रहत ने, कौनो दाई मूड खराब होई ना, तुहूँ कका के लाठी मार मूड़ देब। अरे तो ससुर भाई, हम चप्पल उतारब, एक्को चप्पल नीचे पड़े ना, खोपड़ी बैंड कइ देब। चुप रहा यार बाबू, तोहार लड़किया है कि शैतान है? सोवत रहे बुजुर्ग गांड मराई के, बेटवा, बेटवा, ई काम बा। ये कमो 10-11 बजे ना बताई सकता घमवा में। जवान लड़उबे, जवान लड़उबे सारे नहीं तो। चल सारे नहीं तो। देखा त सरऊ ना तो कोहरा यहाँ तरह के घेरे बा। भगवान अबहीं चार बूनी बरस दे, लकड़ी भीज जाए, सारे ना तो चूल्हा में का गांड लगाउबे अपन। हाँ तो बाबू, कहा तो अगर हमार जौन इन्हीं खोपड़िया मारत है ना, अगर खोपड़ी फेल होइ गए तो ओका का रे? का बोले? हाँ? कहा तो बाबू, तोका मार के हम जान, हाथ गोड़ तोड़ तार देबे। चल, चल सारे ना तो। एक जाल, हम एक जाल लकड़ी ढोब, बस हम दोबारा न ढोब। अबे साले। बाहर, बाहर। अरे रे बाबू, यार पूरा ढोई दे यार, गांड मराई मारत रहत है। चल सारे। रुक बे। कहा त यार बाबू, हम जान लकड़ी के अलावा एको काम न करब। कहती हगवास बड़ा तेज लगी बे, सिर्फ तोहरे लकड़ी के नाते रुका ही जान ले। चुप रह सारे, मस्कब दुई हाथ हग देबा, पहले बैठ 2 मिनट। बोलबा जल्दी। अरे बाबू, हे बाबू, अरे यार, हमार बाबू मर गएन का? बाबू, अरे हमरे बाबू मर गए, हमरे बाबू। नहीं, बुझली ज्यादा होत। अरे, अरे हमरे बाबू, दतवा चियार के तू मरि गया हमरे बाबू, दतवा चियार छोड़ा, पादी मारा हमरे बाबू, बड़ा जोर गंधात बाटे हमरे बाबू, अरे हमरे बाबू। मरत मरत हमार बियाह कराए होता हमरे बाबू, 12 लड़िका होइत हमरे बाबू, वही 2000 पेंशन के पैसा मांगित हमरे बाबू। गुजरिया सुइए ना चुअत। अरे हमरे बाबू, मरि गया हमरे बाबू, अब कहाँ बियाह हमार होए हमरे बाबू? ई तोहार साढ़े बेटौना लड़ुआई मारे हमरे बाबू। कौनो गुजरी पटहीन हमसे हमरे बाबू। अरे बाबू जी जा यार, बियाह करा के फिर मर गया यार तुरंत ही। का भा यार? हे बाबू, मोर बाबू गलती होई, भुता गया, लेकिन हमें पकड़ा जिन बाबू। अरे बाबू, गलती होई गई। का भा बे? ए बाबू, भुताई गया, हम बियाह उआह न करब बाबू। कैसन भुताई गए बे? ए बाबू, डरवावा जिन यार, तू मरा है बाबू। ससुर के नाती ना तो कैसे मर गए रे? बाबू मरा नहीं है? अरे ससुर, आज हम सपना देखे रहे ने, जना ऐसे जात रहे, जहाँ हम सोई थे, एक दरे मर जाई थे। ए यार बाबू, हम देखा था रोवत रोवत का हाल होई बाबू, दुबराई गए ऐसे, हम एकदम जान रहे दुबराई गए मजे को। ये मीना ना बस ससुर के नाते दुबराई गए। हाँ, सपन हम देखे रहे, हमके ओलारी जना मर जाए, हमके देखी सही सही तो नहीं मर जाए, तो वो चेक करत रहे। तोहरे बाबू जान गाड़ी में हमेशा बुजरिया कड़हरी रहत है, तोहरे साथे आविला नाइन कहूँ। ए ससुर नाती ना तो हिये कहत हन बाबू मर गए, ऐसे मर जाब ससुर नाती? हाँ बाबू, हमार बियाह कराई तबे न मरबा। तो सारे बियाह हो करउबे? हाँ तो ना करउबा तो का करबे हम? ना करब का? चल सारे तू लकड़ी ले। गलतियों से हम ना कहब तोहके रानी, बस एक बाच गए। जाने बे? का भा बाबू? अरे बाच गई लकड़िया सारे, हम तो सोचे कौनो सारे चोरा ले गिन कोहिरा में। ये लकड़िया है? हाँ। बे यार बाबू, हम सोचे इतनी बड़ी बड़ी मान लो काट कोट के रखे हो बा। ये तो इतना बड़ी पेड़ हरोई ले जाबे। बाबू का अपने पागल समझत का बे? हाँ? अबहीं सारे अगर काट के रखे होत, कौनो सारे गोड़ा मूड़ा पकड़ते न, घेरा के ले चला जाते न। तो गांड मरवात है, इतना बड़ी लकड़ी कैसे घरा ले चलबे? अब सारे तक पकड़ हो, उधर मोटकी गई थी, हम पतरकी गई थी। घंटा पकड़ब, जा अपन तू ही पेड़हार गई थी पकड़ा, हम ही पकड़ लेते, जा, जा तू। अरे बे बुढ़ाई गई, हमरे इतना गाड़ी में नाई पाउरी बाटे, हम वहाँ कहती पकड़ा, तै जे पकड़। जब तोहरे गाड़ी में नाई इतना पाउरुख बा, तोहरे बोलिया में कितना पाउरुख बा? जा वहीं जड़ी कहती उठावा या कहती हम उठावा तई, ना तो हम जाते घरे। अब देखा बेटवा, ई हमरे बुद्धि से लकड़ी बची बा, ज्यादा दिमाग जिन लगा ना तो भाई हम लागब काटे। ते काम करा, जब तोहरे बुद्धि से बची बा, का घेराव के लेके आओ, हम जाते ही। जाते हैं। और का करी, इतना बड़ी लकड़ी, जा वहाँ करी, जा हम उठावत, जा। ए बेटवा, जा यार, जा वहाँ पार, तू उठा दे, जा। अरे यार बाबू, कहा थी कैसे उठे यार, काटे के पड़े बीचे में। तो जा टेंगारी लेके आओ यार। हम कतौ न जाम, जाती मैदान करे। जा ससुर, तू जा, आज तोहर खाना पीना बंद कर दे, जा। ससुर के नाती नाही तो लकड़ी हम दिमाग लगाए बची बे ससुर आई हन। अरे बुजरी, बड़ी ओजन दिखात बाटे यार, उठबो न करे। यो सरवा भाग गवा। जाए सारे का आऊ, अब दूसरे के लिए आई ने, तब लई जाब लकड़ी। चल रे, तई बैठी रहो एक आध महीना और।